तो भैया रे। गुन्नू, काव खेलत बाटू? गुन्नू। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। और भैया रे, कैसन बाटेन, कमेंट में जरूर बतइहें। आशा करते हैं सब बहुत अच्छा होइहें। गर्मी उर्मी कैसे पड़त बा? आज थोड़ा वही 3, 3:30 बजे वाला बाटे, तो आज थोड़ा ठंडा मौसम बा, हवा ववा चलत बा। पेड़ के नीचे बैठी यही हवा ले। और सब साफ सफाई करे में जुटा बाटेन। गुन्नू पापा के टिकट बा ट्रेन, उ जात बाटेन अपन सढ़ुआइन लिया आवे बहुत दूर। और सब आरी घर के आरी बगल साफ करत बाटेन। असल में शादी बहुत पास आ चुकी बाटे अब। दीदी हरे आई चुकी बाटे। गुन्नू लखत बाटे दूरिन से। तो उ बैठी है, थोड़ा मम्मी फोन करे ने, बात करत रहे उनसे। हम सबका चलते देखावे। हाँ, यहाँ आरी बगल साफ सफाई होत बा, तैयारी होत बा शादी के। तो हम तो ब्लॉग के बनाते ही, हमार ड्यूटी बा खाना पीना बना के, खाना बनाओ, बर्तन धुलब और सबके देखभाल करब, साफ सफाई करब, जिम्मेदारी दीदी हरे बाटे। इधर साफ सफाई होत बाटे। का करत बाटे हो? आ? घास। सम्यक टाली उल्टी है। ए चुड़ैल। आय? के ना जाए तो? आय? जाइए, पूछू ना तू। आय? का कही नहीं? आय? चले जाबू। जा फिर से पूछा, तुम सुनी, तुम सुनबे ना भाई। ए, हे मुल्ला का? कहाँ जाइए बुआ? छुछुरे। छुछुरे? हाँ। केकर बरतिया आए? मेरे बेटा आए। तोरे बरतिया आए, तोरे ना आए। बुआ का आए, किरण बुआ के बरात आए। हाँ। केकर आए? कैसे बाजे? कैसे बाजे? ऐसे, ऐसे नाचो रे। कैसे वैसे नाच? ऐसे, ऐसे, ऐसे। हाँ? ऐसे। ऐसे। ऐसे नाचा जाए? ऐसे, ऐसे। कही थी दिखा दिया। ओए हाय। तो भैया आप सब देखत होइए कितना अच्छा मौसम भवा, आनी पानी आवत बा। का करत बाटो गुन्नू? हाँ? सौम्या? ए सौम्या? सौम्या बोला? हाँ? का हमरे मुँह ना लगा था तोहत बाटे, हाँ? आनी पानी आवत बा, जात जा, नाचत जा। आज आनी आए ना, नाचे हो, नाचे हो कहत ही। आनी पानी आए, नहाए हो भाई छते पे। आज मामू ना बाटे। छुपरिया ना आया। छुपरिया नहाई है, हाँ, बेटवा, जा छुपरिया से पूछा, कहता नहाबू छुपरिया छते पे? के के नहा छते पे? पानी खत्म। पानी खत्म कर देंगे। कितना मस्त जुड़ात बा बहे के। का लुकात बाटे हैं? अब ये आम के पेड़ होत, बगिया होत, आराम से चली बगिया में आम बिना जा। कबो होइ जाए, जितना पेड़ लागबो अपने आम तैयार होइ जाए। हाँ, एक ही अइया वाला, क्यों वाला, तीन तीन पेड़ जुड़ान। के मुन देखे बेटा? का आवत बा हुआ? काव? काव जागत बा बेटवा? होमन? आम? होमन पानी आवत बा? हाँ, बेटवा, कितना अनिया आवत बा ना? कहाँ जात बाटे तू? का तोड़त बाटे तू, हैं? पतिये का करबे छुरुक के? का करत बाटू गुन्नू? हैं? गुन्नू! का तोड़त बाटू, हैं? काहे का मन गिर जइहैं? जा, जा, देखा, वहीं से तेरा माटी कैसे ट्रैक्टर में भर के ले जा। जा, गोलू खिया देखिए, जा। जा। हे, अब का जनी केकर डरिए तोड़ के लटकाए बा। अब वो तोड़ के लटकाए उठावा जाना, जवन आवे न करे। सही तो बाटे। आंवरा के पेड़ के लगे बैठी है। हाँ, मैं तो तोड़बे भए। हाँ। अनिए कितनी तेज चढ़ी बा ना दीदी, बहुत तेज आन। उ अबहीं छत हम तो कहे, इनके पापा से कहे, हम तो वो चाउमीन खाब, भले भीड़। ये कहते, हमको पहले ले दो, ओकरे बाद। हाँ, सही बात। ता दो डबल हिस्सो रहे, चाहे एक घराते से खाओ, चाहे बाराते से खाओ। ये कहते, चाउमीन हमका दे दो, ओकरे बाद कह रही है, का बोलती। कमजोर रही, कहते, जा, इन चाउमीन उठा लाओ, ओकरे बाद अपने से खाओ। ना। चुक जाए। बाबू का तो भैया रे। हाँ, तो भैया रे, आप सब देखत हो, यही इधर हमरे साफ सफाई होत बाटे। आप सबका जैसे हम बताए रहे, इन्हें खाना उना बने, दीदी मेरे आ चुकी बाटे साफ सफाई करे, इनके चिल्ला पाल्टी हुआ है ना। इया कि मौसम मस्त बा बस, मगर आनी पानी इतनी तेज चढ़ा बा ना, गरमत ना बा, मगर जोने हिसाब से आनी पानी चढ़ा बा, जैसे लागत बा आज। हाँ, 3-4 दिन लगातार बरस दे, ओकरे बाद निमुस जाए ना दीदी। दीदी, वो जब दिन अनाज बनावे कहते हैं, "खुश करे रे भगवान को मना दिए, हमारे यहाँ में तो पानी बरसेंगे चाहिए, नहीं सारा हो जाए, दिन ऊपर जाएगा ज्यादा।" तो काहे भोजतिन के ऊपर जाए, जब कराही में खाए होबू तो बरसे, ना खाए होबू ना बरसे। कराही में ना खाए, लेकिन भोजतिन ऊपर आता है। भोजतिन में नहीं है भगवान ना। तोरे ऊपर आज मने कहते। माई, लाइट हो, टंकी भर लू, खाली हो तो। का होई? अरे मतलब जौन खाली होई, चलाए के भर लू, भर जाए बंद कर दे। लाइन बहुत तेज चढ़ी है, लाइट। एकदम वो कहती है, एकदम करिया करिया लागत बा। लल्लू भाई एक बिया में तबीयत खराब भा रही से, गटा एकदम बैठ गए रही से। ओनोक बिया में रसगुल्ला ना खाए के मिला रहा, तोरो बिया में ना खाए के मिले, और का होए? रसगुल्ला बड़को हमसे खा रहे का ना जान। ये खा रहा नहीं जाना था ना दीदी। हम तो भाई ना खाए रहे रसगुल्ला। रसगुल्ला तो ना खा रहे, हमसे तो खाए रहे। दबाए दबाए खाए रहे, तहिया तहिया। मरचवा, राय दे मरचवा फरा रहे तो सब्जी तड़का लगा। जितना के ना पापा करे रहे, अब सींचत होते ना, अबे तक ये कुछ ना कुछ बो दे होते, मगर ये बरातिन की वजह से। ना दीदी, जानती है इनके का फराले दीदी? ए, एनी टाइम सही में जब हमारे से रसगुल्ला खाए टाइम तबीयत खराब। या, या, हो। वाह, देखो तो। कोरोना में भर्ती होत रहे। वैसे मने मजा अपन सब कोरोना में कहू हो जाए। कुछ भी, कुछ भी होए, नाम हुए आवत रहा कोरोना, कोरोना। ये तक के अस्पताल में मने नहीं, एकदम ऊपर आनी बहुत तेज चढ़ी है। आनी बहुत तेज चढ़ी बा, बहुत मस्त जुड़ात बा। पता करे वो कहाँ तक निकला है, नहीं पता लगा कि और आगे उड़ जाए, पता लगा सही में। बाबू कहते ना, अमेठी में जाब, तब पता नहीं कहाँ जाब। नहीं, यहाँ बता दे, कहाँ बता, इधर आ जाओ, जब पूरी इधर कैसे करेंगे आप? किधर? काट लेगा, हाँ। राजापुर, अच्छा, वो का तकिया कहते? लौटे नहीं है, तो ऐसे का बोलत थी? जनौका नौका, जनौका नौका, ई रघई गई थी, ऐसे, ऐसे, सब दे, ऐसे निकल गया, घर आ जाए, या तीन जने रहे ने, नाहीं तो दुइ जने अपन चला जाते, दुइ जने रहते, दुइ जने रहते नहीं, मुँह बोलाला रहत, अकेल रहा अपन पगलन के नाहीं जा। हवा कितनी मस्त बहत है, आनी पानी आवत बा, कुछ भी हो जुड़ात बा बहुत मस्त।